अम्मा रे, इतना बढ़िया प्लानिंग करा गवा गए रहा, लेकिन सक्सेस नाई भई रे अम्मा, सक्सेस नाई भई। सक्सेस का हुए रे? अब कौन नया अंग्रेजी बोले लागे ते? हम तो समझ ही नाई पाइत बहिनी। 5 तक का तुम्हें पढ़ाई दिहन, जीव का बवाल कई दिहन दादा। या क्या का अंग्रेजी बोले लागत हूँ, हम बूझ ही नाई पाइत है। अरे अम्मा, वह दीदी के मतलब बाय कि जौन षड्यंत्रवा रचा गवा गए रहा, बुआ का भगावे का, धवारा पवारा का, तो कामयाब नाई भई। दीदी के उहे मतलब हुए, उहे सक्सेस कहथिन कि नाई भई, और का। अरे बहिनी, त का करबू? वही में जब षड्यंत्रवे रचियो, त मैं क्या का कराई? कैसे कामयाब हो जाई? मने आपन झुमकी अपने बैगे में धई लेबू, त का के चेक करी त पाई नहीं? इतना बढ़िया मौका रहा भगावे का, धवारा पवारा का, लेकिन तोहरे मारी बिलवाए डारियो। अभी तक कब के भाग गए हुअत, 2 दिन हो गए हुअत जाए हमरे घर से, लेकिन कैसे चली जाए? तोहरे सब हई बकलुअल, बौरही, ढील हई तोहरे सब, तोहरे सब कुछ नहीं कर पाइबू, कुछ नहीं। देखा अम्मा, हमें ज्यादा गुस्सा ना दवाई, अकलुअल बकलुअल ढील ढाल कही के। वैसे हमार दिमाग खराब भा है घर में आए के, है नहीं के। इतना दिन होई गा है, ना कुछ नीक से खाए मिलत है, ना पिए मिलत है। और जब से ई धवारा पवारा बुआ ही, तब से और जीव का नरक होई गा है हमरे इनके। एकदम काव कही, अब वह कहे वाला कुछ हाल नहीं है। एकदम हमरे इनके दिल टूट गा है जब से धवारा पवारा बुआ ही, हमरे जीव के आराम कुल खत्म होई गा है। कहाँ बैठे बैठे मिलत रहा, बना बनावा पावा जात रहा, गटका जात रहा, आराम करा जात रहा, अपन खटिया तुरा जात रहा, बैठ के गप सड़ा का मारा जात रहा, और टाइम मिलत रहा तो इनके घरे, उनके घरे घर दुआरियो कइ लिया जात रहा। लेकिन जब से धवारा पवारा बुआ आई गई जीव का बवाल, तब से हमन के मारिन ही आराम छीन लिहिन ही अम्मा, आराम छीन लिहिन ही। यह मना कहा था कि बलाई ली मर्दे का, चली जाए अपने घरे, जैसे यहाँ करे खाए तैसे अपने घरे कई के खाई है भाई। कौन जरूरी है यहाँ रुक के? न कौनो चीज हाथे लगा और न कौनो हमन के आरामे है जीव का यहाँ। ऐसे बढ़िया बलाई ली था सझवा के चलिए जाई था। अरे नाई दीदी, ऐसा ना कहो, तू चली जाबो तो हमरहू नाई जियरा लागी। हाँ हो दीदी, चंपा दीदी सहिया कहा थी, तनी तू ही तो थोड़ा बोल बतुआई लिया जात है, नहीं कहाँ कैसे हमरन का जीव लागत है। भौजाई ही तीन ठो भतार काटी, तने तो बैठती नहीं सथवा कि बैठी जाई लाओ, इतना दुश्मन बराबर जाने ही। तहरे सब तनी है दोनों जनी तो तनी बोल बतुआ लिया जात तो अच्छा लागत है। अपन बहिन अपने हुआ थिन, भौजाई सौजाई केकर हुआ थिन, है नहीं कई। ना जाहो दीदी भाई, रुको कुछ दिन। आ जाओ, जाओ, भतार काटो लोग, के रुआ के बाटे? वह तो हमरे कब से सोची था कि चली जाती तोहरे तीनों जनी तो केतना नीक रहत दादा, केतना नीक रहत। आ धवारा पवारा बुआ के चली ही भगावे, भतार काटो लोग, खुदे भाग जाओ हमरे घर से, खुदे। बुआ के जाए के जरूरी नहीं है। बुआ तो जब से आई तब से हमन तो बहुत सुख मिला है, बहुत सुख मिला है। जाओ तो तोहरे जाओ, बुआ लोग नहीं। अरे बहिनी, का नाराज होए जात हिउ? महतारी बाती जावा जात है भली भई। कैसे मार देतन दुई तमाचा तो बर्दाश्त कर लेती हूँ, दू ठो बात नहीं बर्दाश्त कर पावती हूँ हमार। बर्दाश्त करे बात नहीं है अम्मा, हम बहुत कचाऊ गए हैं 4 दिना से। ई जौन हईन बुढ़िया दोनों आहिन भतार काटिन बुआवे, उन्होंने हमें कचुआ ही एकदम से। अरे बहिनी, जाए दे तू बुआ सुआ के बाती पे जाती भतार काटिन के। ई बताओ, का खाए मन करत है, बताओ, का खाबू? बता दो, मंगाई दी हम, खाई लियो, बनाई दी। बनाए दी ना अम्मा, बनावे तीना जनी, जौन महारानी लोग आई विक्टोरिया, आराम फरमावे। यही सबसे कहो बनावे, मछरी ले आओ अम्मा, आओ बनवाओ नहीं सबसे रसोदार, आ तनी कुछ तरकाई, और खावा जाए तनी मन हमन का अच्छा हुआ है। कितना दिन से कुछ पावा नहीं गा है खाए का। मंगाओ रे अम्मा बढ़िया मछरी, मेरे सब खावा जाई, नहीं हम आज मर्दे के बला चलिए जा सझवा के, जो नहीं मंगाई तो। ए बहिनी, ऐसन काहे कहा तू? हम तुहे जाही नाई दिया। कैसे तू जाबू? अब मंगाई था हम मछरी, मछरी मंगाई था, अब खाओ तोहरे सब मन भर काई। अब टेंशन ना लियो, अच्छे से हमरे लगे करो और खाओ। अम्मा रे, बड़की भौजी का भेज मछरी लावे के, उनके बहुत तरीका बाय मछरी लिया के, खूब गजब गजब मछरी आवला लिया के, तो उन्हीं के भेजो, उन्हीं ले पाई और क्यों ना ले पाई नीक मछरी। मछरी खाबो भतार काटो, खवाई दिया तुम्हें पढ़े से मछरी। बहुत तू हमें इनका भला सोचेली ना, खवाई दिया भाई। मछरी खाइया मछरी, गु खाई लो, दरी तरी नियो लोग, कहाँ कहाँ से बैठाए रही हमन के करमवा में, नंद बन के। अरे तो देखी नाही काहे टेंशन लिया थे, मछरिया हमरे इनके जाए खिलावे ना, ऐसन मछरी लावा जाए ना कि जो में इतना काटा रही, इतना काटा रही कि खाब अपार हो जाए इनके सब काई। नहीं हो बड़की जीजी। अरे तो ललकी देखी नाही काहे थे परेशान होते दोनों मिलिन रे, भतार काटिन काहे परेशान होत है? माने जिज्जी का रहत तोरे परेशान हो जाओ, ये बहुत गलत बात बात है। चलो मछरी लावा, चलो। बहुत टेस्टी है। अरे बहिनी, देखा संभाल के खाए, बहुत काटा बाय रे बहिनी। ए बच्ची, मछरिया सही में बहुत गजब बनाई हूँ। अब इतना गजब मछरी बनाई हूँ तो कुछ गनवा नवा सुनाई देती तो बड़ा नीक रहत। जल्दी जल्दी खाना खाए जात, आ सैगर खाए जात। कौनो याद हुआ बहिनी तो सुनाई देती बढ़िया के गाना। हाँ, बुआ, काहे नहीं? बड़ा नीक लागेला मंगुर मछरिया, बड़ा नीक लागेला। गयू, एकदम मना वना प्रसन्न होइ गया, प्रसन्न। अरे बहिनी, सही में तोरे तीनों मिले एकदम खुश कर देलू, ऐसा लगा कि करेजा अब निकर जाई हमार। अरे बुआ, करेजा ना निकारो, जेवर पात निकार दिया बुआ, कुछ सोने ना सामान दे डारो, इतने नीक लागत है घरवा तो हमरन का। हाँ तब बुआ, इतना सेवा सत्कार करा जात है, आखिर कब देबू हमन के जेवरा पतवा? उही का हमन के इतना बेसब्री से इंतजार है। दे दिया बुआ, अगर जो इतना खुश हो तो दे दिया। अरे ललकी दखिनहा, इतना जल्दी तो नाई मिले वाला है। कहा नाई है, पहले करता खा, तो पहले करम करो, तब फल मिली। अभी बुआ लोग इतना प्रसन्न है कि इतना जल्दी दिए वाली में की नाई हुआ है। अभी सेवा करो, देबे करिए कहियाओ। का बा दादा, का होइ गया हो चंपा बहिनी, तुम्हें का होइ गया, काहे चिल्लात ही इतना? अरे भौजी, कतौ हल गए हमरे गटइया में। अरे मोरी मैया, अरे बाप रे बाप, कौन मेर बना रही दादा, कौन मेर बना रही हो? कतौ धस के हमरे गटइया में। का पतोहियन का लगावती को कौन मेर बनाए है? बनाए वालेन का कौन गलती है? का नाई है, नाचे ढंग ना है तो कदो अंगना में टेढ़ा है, खाए ढंग ना है तो कदो घुसरी गए, तो हमें पतोहियन का क्यों का कराए? अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, निकालो कैसे दादा, मर जा भाई, मर जा मेरी मोरी मैया। अरे भौजी, कैसे निकाल दिया दादा, कैसे निकाल दिया? बहुत गलत बात है, बहुत गलत बात है हमरे गटइया में, मेरी मैया। ए देख नहीं, दौड़ के लेके आ संसा, लेके आ, ये देखात बाटे गटइया में, कते से खींच के निकाल ली। ले बड़की जीजी, ले, ले निकाल। हाँ, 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 ला देख नहीं, ला। ले बता काटी खोल मार, देखी कहाँ अड़साई लियो कटवा। हाँ, हाँ, भौजी, भौजी, हाँ, हाँ, गटइया में फंस गया, फंस गया, निकालो, निकालो। अरे बड़की जीजी, लटाई के देखो, लटाई के कटवा कहाँ घुसरा बाटे। अरे बड़की जीजी, हाँ, बहुत सही मौका बाटे। कटवा साथ साथ जबनिया खींच लिया, खरखराई के। बहुत टट, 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 जब देखो तब बोला थी। का कहा तेरे दखिनही? ये ललका जीजी, सोचो, सोचो, मकर रोज रोज थोड़ी ना आई। रोज रोज मछरी कहूँ एकरे गटई में घुसरी। आज घुसरा बाटे, सफा सफा जवनिया नहीं खींच लेती बड़की जीजी, खरखराई के। अच्छा रही, ना जबान रही, ना बोल पाई। सही कहे रे दखिनही, बहुत सही बात कहे है। ई मौका रोज रोज थोड़ी ना आई। खींच ली था भतार काटो का जबान, खींची ली था आज। ए चंपा बहिनी, बाओ, बाओ मुआ बाओ।